जा, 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 भैया, हे बैग ले ले। छोड़ा। बैग ले। पैसा निकाल, पैसा निकाल पहले। अल्लाह भैया। हाँ, निकाल। का रे, हे रे, कहाँ जात है? अरे माई, भले केहू रोक लू, जात रहे तोरे नैहरे, हम सोचे कुछ पैसा वैसे दे देबू। कहाँ जात है? तोरे नैहरे। मारब ना कनबोजो बहन लाल होइ जाए। बस बेगल्ला उठा लेबू, सज लेबू, निकल लेबू, बतउबू ना माई से कहाँ जात ही, पूछत ही तो उल्टा बोलत यहाँ हो। हाँ तो पूछू, हम बताए पैसा दे दे, ना तो तोरे नैहरे मिठाई उठाई ले जाब। नैहरे जाबे हमरे ताई? हाँ, नैहरे जाब। देखे है, पहुँच जाबे? वही बाटे नहर, वही परवा। सही सही बता दे, गोड़वा में तूर देब धई के। अरे माई, हम जात हई ना दशहरा के मेला देखे, लावा हमका पैसा वैसे दे कुछ। हाँ, तो वैसे कहा ना। नैहरे जात लागत बा माई, मजे के पैसे देबू ना आज। मजे के पैसा ना धरे, 100 रुपये बाटे। कबो धन जिन बतावा हमका, हला ला। 100 रुपये में का हुआ है? केस का हुआ है, बहुत कुछ मिल जाए। हमार से एक जमाना रहा ना, हमार माई बाबू 10 रुपये, 5 रुपये देत रहेन। और हाँ, पहले सुन ले। हाँ। अपने जौन खाए खोए खाए ले है, हाँ। और सौकेरे चली आए, हाँ। ने? हाँ। आ हमका बदे ना चोटहिए जलेबी लेते आए और बड़की टिकुली हेर के लेते आए मेलवा में से। चोटहिए जलेबी लेते आए, बड़की टिकुली हेर के लेते आए, 100 रुपये ना देउ, वही में पूरा मेला खरीद लेबै। हमसे 20 रुपये लइके जात रहे, खातउ रहे, और घरे भरे के सामान इतना गठिया के लौतउ रहे, तो ओका 100 रुपये देहे है, कम ना आइब जा। कम ना जा, जब तोर जमाना में चलत रहे, तोर जमाना में चलत रहे, समझो मेरे जमाना में ना चलत बा। 100 रुपये में ना एक चाटे मिले, चाटे। तोहरे कहे 10 रुपये चाट आवत है। मेला में ना 25 रुपये चाट देत हन, समझो। हाँ, तो जिन खाऊ ना, खाली घरे गठिया के ले, तो हमार चोटही जलेबी लेते आऊ जा। चोटही जलेबी लेते आऊ, एकदम भुखड़े भई रहा तू। अरे जा तू, पैसे दे दे, ऊपर से बजता वहू है। अरे माई, 100 रुपया ले देउ, इनका तो मेला खदीरे आओ पूरा। समय चली आओ ना, तो इतने भीड़ होत हुई, हेराऊ जाबू। लड़कियां ना होई इनके, समझो। हाँ, अच्छा जा। ठीक बाटे। मार बड़ी खोई के हाउ है। हे अम्मा। अब तोहार का, अब तू कहाँ सजी हउ बैग वैग लइके? हम जात ही अपने नैहरे दशहरा के मेला देखई। ए भगवान हो, कौन जरूरी बा नैहरे जाए के मेला देखे खातिर? यहाँ ना मेला लागत है। अरे, तो हम अपने नैहरे देखे जाब कि हियाँ देखे जाब? हमार कुल दीदी जुटी बाटिन, हमार भौजी कहिन, "बिट्टी चली आवा, दशहरा के मेला देखे चला जाए, तोरे बरे अच्छा नाई लागत।" तो जाई रस के हुआँ हम दशहरा के मेला देख ही लेई। हाँ, तुहिन तो जुड़वाइन देबू हुआँ जाए के अपने माई बाबू के छाती पे जवाना है, चढ़ के जाती है मेला देखे। क्या सोल्टा बोलत कि? अच्छा बताओ, जब तू नहीं नबेली रहू, तो तू ना जात रहू नैहर मेला देखे बरे? हाँ, जात रहे महू मेला देखे तो जब तू जात रहू, तो ऐसे हमहू जात ही नैहर अपने मेला देखे, समझू अम्मा? हाँ, तो ठीक बा, ढेर जिन उड़ा, अकेले जिन जा, बेटउओ के लियाए जा। ओ ना दिगड़ू, का जानी कहाँ मरद निफुरत है, कहाँ जाई उनका हेरई हम? आज का करबू, तुम अकेले जाबू? अच्छा रुका, देखत है कहूँ रोड रोड पे टहरत होही, बोलाए के लेके आवत है। हाँ, जा, देखत ना है, वैसे जुग जमाना इतना खराब बा, अकेले सज बज के जात हूँ, कौनो नोच नाच लेइहैं। अरे, केहू को दम ना, नहीं से ओकरे मुँह में हथवा डाल के ना निकाल ले, नटैया में जौन जिभिया बाटे। तो जब भाई नोच ले इन्हें मंगलसूत्रवा ना, तो देखते ही रह जाबू, हाथ में इज्जत रह जाबू, कुछ पाउबू ना। हे? हाँ। हे मंगलसूत्रवा जे नोच ले ना, हाँ। ओकर जिंदगी खत्म कई देब हम। हाँ, हाँ, जा, ओकर लिया जाके ले ना जाए बकताऊ। हाँ, उ सब तो ठीक बा, लेकिन कुछ पैसा दे दे। किस पैसा? छोटकी बिट्टी के तो देखे दुहू 100 रुपया। अरे, तो छोटकी बिट्टी के देहे, उतना हमरे रहबे की है। जा, वही भतारे से अपने मांगा, वही मेला देखा, हमरे लगे और पैसा ना आई बाटे। तू कभऊ ना पैसा देतू नाही। हम देखी थी ना, एक एक से सास ही ना, अगर पतोह उनकर नैहरे जाए लागत ही, तो हेतना रुपया देत हिन, ला पतोह रानी, लाई जे खर्चा बर्चा करू, अगर जरूरत पड़े फोन करू और पैसा भेज देब। तोहरे त हमेशा उ छुन्निन छाए रहत। आए जब रहे तब हम न देब, भतार त कमात है, ओकर लेके गठिया के धइ लेबू अंदर, तो का हम खन के गाड़े है जौन तोहका देबै? सही कहा तू, भतार इतना कमाई देत है ना कि हमार आत्मा एकदम जुड़वाई देहे बना दिग्गल। तब हो बिना कमाए न टांगे अहू है, इतना बड़ा खार। ई, हाँ। हमरे भौजी के जब लड़किया भरान ना भतीज तब पाए रहे। अरे तब का भतार गठिया दे दे ठोकाई ले, कहि देख हमार भाई भतीज दे एकर मतलब जब तू जवान रहू, तोहार मनसेधू ऐसे ही करत रहन तोरे साथे, तब जनते हुआ हा। हमरे पास है ही नाई बाटे, जवन कुछ रहा तवन तोहका सब एक दई लई देहे। अब जा, मूड ना खराब करा। का जानी का दई लई दू, एक ही जो ना है, पितरू का अगर कोनो चीज चढ़ाए होतू ना, त कहबो करी सोना त बहुत दूर के बात। मतलब बिना चढ़ाए तू चली आई हो? का चढ़ा रहू, आ तक गोड़ में की पायल ना, बिना एक ठो बिछिया बाटे। अब पहिन पहिन रोज तोरे रहबू त बूढ़ा कितना औकात ना इनकी रोज तोही बनवाए गढ़ाए रही। हाँ, सही कहत, ये देखत नाई बाटू, तुमका रोज गढ़ाए, हम रोज तोरत ही पायल। अच्छा, जात हूँ कि झगड़ा करे आई हो? झगड़ा नाई करत है, रुको, हम उनका नदी कड़क बुला के लेके आवत है। हाँ, जा। देखी काऊ काऊ लइके जात बाटइ। नदी गाड़ू पता नहीं कहाँ चला गा इनका, हम कहाँ हेरी। एक तो मेला देखे जाए के देर होता, हुआँ चटैया जलेबी कुल बिचाई जाए, तो वो जौन बचा खुचा चूर चार रहा, उहे मिले। का जानी कहाँ निकल गया है। अरे यार, लइके जाबा, शायद बनवाई क्या? अरे पगलू, लइके जा, जा जल्दी। लइया तही। हे चोरवा दड़ियावा, काम नाहीं करत। रख के जल्दी आवा। हे स्वामी। का बा? दुर्गा पूजा बीत गया, तू हियाँ काउ करत हा? अरे तो पंडाल उखाड़ी ना, बांस ना पहुँचाई। तोहन ठेका लेहे हा पूरा? अरे भाई, हर साल एकर मालिक हमइन बनत, ठीक है? दुर्गा पूजा लगाउब, ओमन का का सामान लागे, ओका उठाउब, बैठाउब, सारा काम हमरे रहा, ठीक बा? हे कौन चिप्पू चूसा आम हन? अरे वो गउँवा का बहुत काम करत, ठीक बा? बहुत काम करत है? हाँ। एक काम कर, जल्दी चला, हमें मेला दिखावे लिया चला। अरे कमवा ना करी? कमवा मो छोड़ा कुल। देखा, मेला तो बाद में दिखाउब, पहले काम कर लिए, ठीक है? अरे यार, तू तो खाली काम के चक्कर में पड़ा, मेहरारू के ऊपर कबो ध्यान दे देवा करा। ला ध्यान देता ही। हाँ, तो चला। का दे, शाम के लिए आई चलब? शाम के ना हुआ, कुल मेला में जलेबी सलेबी खतम हो जात, तब का करे जाबा? अब दोनिया पतरी बचा रहे ना, ओका चाट लिहू। दोनिया पतरी अपने माई बहनी चटवा दे, हम का करे चाटी? देखा, जवन लास्ट में फेंका रहा दोनिया पतरी ने, ओमन के स्वाद अच्छा रहा, तो ओका खाबो न मजा आ जाए। हाँ, ओका उबाल के ना चूरे के मसाला डाल, तो ओका तोर माई दे दे, सब्जी बनाई खाई। अरे का यार है, रख के आओ जल्दी। जात ही। हाँ, जल्दी रख के आओ जल्दी। हे करीबा के ये बड़ा स्मार्ट दिखात बा। सेट होबू का होसी? सोचत ही। ई देखत का हुआ है? हाथ है। अब एक हाथ मारा जाए तो का हुआ है? गिर चली जाबू कोयरीपुर। कोयरीपुर में तो बाटी, अब कहाँ जाबई? हाँ, तो चुप रहा। हो गया ना? हाँ, हो गया। अब सुना, झाड़ू मार के का बढ़िया से यहाँ पानी टमार दिया, ठीक बा? ठीक बा। हम जाते अपने मेहरारू के मेला देखावे। ठीक भैया, गया। क्लियर है? क्लियर है। हाँ, और तू सब ना सारे अच्छो काम करता ना, ठीक बा? नवरात्र में 9 दिन खाली छिनराई किया घूम घूम, और अब जब काम करे तोहरे से गांड फाटत बा। हम ना छिनराई करी, ई करत रहा। हाँ, ठीक बा, जौन कहो का करा। हे, मोबाइल बाइल चलावत है? हाँ। नंबर उम्बर रखे हैं? ला, ले दे अपन नंबर। बा। अरे सारे हमार सार। भैया ला। चल। हाँ, अब। आई गेन। कहाँ रहे रे? दुर्गा पूजा के सामान पहुँचावत रहे। सामान पहुँचावत है, इनका लिया जे नैहरे दशहरा के मेला देखे जइहें। हाँ, तो लिया जब कुछ माल पानी देबू पैसा वैसे। माल पानी देबू पैसा वैसे, इतना प्यार से मांगत है जैसे हमका कमा के लइए कुल देहे है या। माई हऊ, घरे के मालिक हऊ, सारा खर्चा बाढ़ी तू देखे के बा। अरे तो मालिक ही माई है, जौन पैसा रहा खाबा खराबी में खतम होइ गवा। आ ज्यादा बोलबू ना, हम गुस्सा के भाग जाब कतहूँ। कहाँ जाबा भाग के, जाता काहे नाई? तू पैसवा देबू कि नहीं का बतावा? पैसा हइये ना, जवन रहा बिट्टी के दे दे, उ जात रही मेला देखे, ओका दे दे, 100 रुपया हमरे लगे रहबा माई, तू दो यार कर दू, ठीक बा? 50 बिट्टी दे के रहा, 50 टेन का दे के रहा। अरे तू पहिले आई है, बाद में आई, हमका का पता है जइहें नैहरे दशहरा के मेला देखई। अच्छा, जो पहिले आ जाए, ओका उठाई तू पर्वत कुल दे देबू, और जो बाद में आए, कुछ ना पाए। अरे पर्वत नाई दे दे, 100 रुपया रहा, ओका दे दे, पर्वत उठाई दे दे। अच्छा बतावा। पर्वत तू सभे परत हा, तू सभे। चुप रहा, ज्यादा चढ़ा ना, ठीक बा? हाँ। अरे बात सुन ला, राशन आना, एक कोटा दुकान पर जा तू, अगर जे पहिले जाए, कुल ओका दे दें, और तू बाद में जा तो ओका कुछ ना देंगे, तो कैसे लागे? हमका लेक्चर जिन द्या, जौन पैसा रहा खतम होइ गई बेटवा, पैसा ना आइन हमरे लगे। सुन, हमार बात सुन ला। हाँ। तू जा घर में से 50 किलो गेहूं लेके आवा, बेच, तोका मेला दिखाउब आज, लेकिन मेला दिखाउब। ठीक। अच्छा, खाबा का? खाबे का? कुछ ना खाब। केस कुछ ना खाबा? ए बूढ़ा, ए, हे मोर सुना, ज्यादा अपने आप के ना हीरोइन जिन समझा। अगर तोहे पैसा दे के रहा ना, बचा के रख ले हो तू मन से 50 रुपया। हाँ, का करे हमें देबू? हम तो दूसरे घर के बिटिया है, तोहार बिटिया थोड़ी ना है, जोन तू हमें पैसा देबू। उहे मने कहे ना आइबा, कभी घनी घना, कभी मुट्ठी चना, कभी वो भी माना। वही हाल बा तोहार। देख, पहले सुन, तोर हमका कुल आदत नीक लागत है, लेकिन जो छक्का में ताली बजावत है, बहुत बेकार लागत है, एका ना करा कर, ठीक बा? हाँ, सही कहत है बेटवा। छक्का तोहार माई लागत ही, जाने? देखा, माइन के ऊपर चढ़ी है। तो हमार बात सुन, जवन कहते ओका कर, ठीक बा? जा घरे में से भूसा से 50 किलो गेहूं निकाल लाओ, बेच, तोका आज मेला दिखाउब, ते जवन लेबी तवन देवाउब। अब्बे निकरबे गेहूं हो, जैसे लागत है दांत काट के धरे है, खाबे का बेच देबे तो? तब तू पैसा तो 500 नोट दे। पैसा नाहीं ना, वैसे लिया जाओ, हुई अपने मांग लिए, सरवस मांग लिए, दे दे। देखा, पहले हमार बात सुन ला। हाँ। जब तू सह रहू पहलवा, जात रहू गेहूं चाउर बेच के मेला देखत रहू, तो वैसे मऊ करब। अरे, तो उतना हम खट के धाई के बेचत रहे, तब जात रहे। आ तू सबे खाली दिन भर बैठ के रोटी तूरत हा, एन्ने ओन्ने घूमत हा। हे, हे, चुप रहा। मूड खराब होत बा। सुना, सुना, पैसा के जुगाड़ होइ गया। हाँ। बताई, गाँव में एक जनी के बेटवा भाई जाओ, नाचा गावा, पैसा पाई जाबो, मेला भरे के पैसा होइ जाए, हमें दे दो, हम दोनों जन चली जा। तोहरे ना आवत, जा तोही नाचा गावा, हमरे ना आवत। तोहरे कम ना आवत, जहाँ देखा है वीडियो बनाओ चालू कर दे, तू बुढ़ाई दा, बुढ़ाई गया, लेकिन अपना शरीर पे कबो ध्यान ना दे, तू डील डोर हाथी है शरीर में। हाँ, हाँ, तू तो बड़ी दूबर पातर रहू ना, मार तोहार 36-32 के कमर बा। ए, चुप रहा, देखा, लड़ाई झगड़ा के कौनो मतलब बा नहीं, हमका लाओ पैसा दे 2000, जाए का मेला खाए के आई। अब ले 500, अब 2000। अरे भाई, लेट करबू, चार्ज बढ़ा जाए। हाँ, तो बढ़ा जाए, बढ़ाऊ तो का, हम तो चाहत है तू सुबह जिन जाए ही रहा। अगर शाम करबू, तो 5000 मांगब। ठीक बा, तू सुबह यहीं रहा, कतौ जाए जरूरत 5000 न देबू, तो गेहूं चोराई के हम बेच लेब पक्का। अब हाँ बेचबा, तोरे बेचवाई ले, आपको ताला मारे है, देखित कैसे लइ जात ताला तू। तोड़ देब, ठीक बा, हमरे ताला तोड़े आवत है। हम तो हो तूर देबई। हमका तोड़बू? और का करबई? सुन ला बात, बुढ़ाई बेला ना, केहू कामे ना आए, ठीक बा, हम ही नहीं, तो काम छूबे नहीं करब बुढ़ाई बेला, ऐसे ना किराए के मर जाबू। अरे तो कहा था जाता कहे रहेन कमा धमा। ना कमाब। अबे हमार बियाह भय 2 साल भव, ठीक बा? मनई 40 साल तक ना बियाह के बाद एंजॉय करत है, जब लड़के बच्चा होत हैं तब कमाए जात है। हाँ, अबे तो तोहार हाथ गोड़ काम नाहीं करत है ना, अबे तू कमाए ना जब, अबे तोहार उमर समय नाहीं भव, जब बुढ़ाई जब तब जब कमाई। तू पैसा देबू, बकवा करबू? पैसा नाहीं बाटे, जा। तू कुछ बोल। सूरदास बोला। ई देखत है कब से खुदे गजर गजर भैंसियन की नाई मार बोले पड़ी, हमें मौको देती हैं बोले के। हाँ तो बोली लिया, हला ला। बोली लिया, हला लिया। बैग ले जा, मना पैलवा निकाल के दे, तू ना कहीं जाए बेच के। अरे एक नंबर आइडिया, पैलवा भैंस 100-200 मिलिन जाए, ठीक बा? हाँ। पायल बेच के मेला का दिखाई दे। का रे तोरे लाज नाहीं लागत महतारी के पायल बेच के मेहरारू के मेला देखउबे? भैया, हमन कौन लाज, मेला हर साल जानता हूँ देखे के पड़त है। मेला साल भर में कई बार आवत है और ओमन जौन रावण फूकत है ना, ओका देखब हम, रावण के लगे खड़ा रहा। हाँ, तो वैसो देख सकत, बिना पैसा के शांति से खड़ो होके देख सकत, जा। ए, बताई ना, जब रावण के फूके लगी ना, तू आस पास में रहा जिन, नाहीं रावण समझ के तू इनके फूक देत, हमार का, हमार तो सुहागे उड़ जाए। अब तोका सुपरखा समझ के। सुपंखा तेरे अम्मा के समझ ले ना, तो जो ननकी बहनिया ओका सुपंखा समझ ले, सुपंखा तो हइये हुआ। 1 घंटा से बकवास हो तो पैसा ना निकलत। हाँ, जा चुप मार के बैग तैयार वाला जा। तू माइक पकड़ा, हम पहलवान क्या रही? हाँ। पकड़ा। अरे, हमार पायल जिन बेच, इतना मेहनत से बनवाए ही रे, ना बिगाड़ा। अरे, टूट जाए रे, टूट जाए। ए, तनी कर ना, निकाल, तनी कर, तनी कर। रुक, हम दे देत हई। निकाल, जल्दी दे। अरे, नदी काड़ू, इतना मेहनत से बनवाए रहे, ये तो माई अपन पहन के तोरे रही, हमरा निगाह गड़ाए हैं, हला ला नदी गाड़ू फैसाऊ। एक गोड़े से कुछ ना हो, दुन्नो निकाल के दा। एक गोड़े 100 रुपये मिले, दुई गोड़े 200 रुपये। अरे नदी गाड़ू, 4500 के रहा। ई सोने का? चानी का है। ई तो लोहे के लागत बा। अरे तो का ऐसे लागत लो, एक बनवावे पड़े तब पता चले। एको दे। इतने में काम हो जाए, लग जा। देखा तोहरे लिए ना हम चाट लाउब, ठीक बा? चुटही जलेबी लेता है ना? हाँ, ले आओ, दे। हाँ। दे जल्दी, जल्दी देबू। अरे निकाले देता। ले। हला ला। पकड़, पकड़ लेबू, ले। हाँ। लेट ना करा, बैग उठा। ला, लग जा। बैग तू उठाए स्वामी। जानता हूँ, हाँ। तोरे लिए कुछ ना लाउब। हाँ? हाँ, 1 घंटा से तुम्हारा दिमाग खराब किया, ठीक बा? हमरे दिमाग में ना भूसा भर दे हो। जा ना दिगाड़ू, जा, बताई तो कसई हम। चल। चल, आओ। जा। ऐसन पागल बेटवा मिल गयो हम ना, भगवान ऐसन बेटवा केहू को न दे। देखता, पायल सायल कुल निकाल के लेके चला गवा जौना मेहरारू को मेला देखावे खातिर, कौनो काम करे खातिर न दिगाड़ू मांगे होते त कहू के रहा। ए, ज्यादा ना कूदा, मेला देखे के बाद खूब खुशी है हो। हाँ, तो काउ करी, मेला है तो खुशी ना होई हम? अरे, तुम जान पर तो एकदम खुश भई हो, कूद के जान दे देबू। जान काउ करे दे देबई हम? मेला है, इतना दिन बाद आई बाटे दशहरा के मेला, तो देखब बढ़िया नीक नीक सामान लेब, खूब खाबई पीबई, एकदम पेटवा गुल्ला से इतना फूल गया है हमार। अंबानी की बिटिया है ये, वो पैसा गाड़ के रखे हैं तोहार बाप। अंबानी की बिटिया रही। और सुना, हमार छोटकी दीदी, बड़की दीदी, मझिलकी दीदी, भाभी, भाभी के लड़कियन जो रहे, हमरे दीदी कुल लड़कियन मेला देखे यही, जौन जौन सामान लही ना, सब पूरा देवाई दे, जिन कहा कि हम ना देवाऊ, पूरा खर्चा तुम्हें उठावे के पड़े। अरे, कैसो माई क पायल मिलब, वही पायल बेच के सामान देवाऊ, ठीक बा? अब वो पायल चाहे जितने के बिचाए, उतने के शॉपिंग कराए पाओ। देखा, हमका ना देवाऊ चले, लेकिन हमरे बहिनी कुल देवाई दे, हाँ। अरे, तो का करे, जा करी देवाऊ, जौन पायलवा बिचाए, जौन पैसा मिले, वही चाहे जौन ले लो। तू अपन किडनी बेच दिया स्वामी। किडनी बेच देब? हाँ। तोहार जौन दांत 32 बने, एका बेच देब, ठीक बा? ई दांत कौने काम के बा, नाहीं समझे, तोहार किडनी बहुत काम के आय। अब तोहार? हमारे किडनी खराब बा, फेल बा। चला, मूड ना खराब करा, संझा हो जाए, मेला देखने पर भी दुकान बंद हो जाए। देखो स्वामी, तू बहुत दूर हमें पैदल घिसाया, पैदल ना चलम। पैदल ना चलबू? नहीं। तो का करी, जहाज कह देई? जहाज जिन करा, में घोड़ैया नहीं चला ना, कोनो गाड़ी ओड़ी करा। अब हमरे मूड़े बैठ जा, ठीक बा? हाँ, आवत ही। चुप रहा, कोनो व्यवस्था करते, ठीक बा? हाँ। अरे ए भैया, रुका, रुका यार। का हो? रुका। का भा? भैया जानते हैं, चले गए बड़के मेलवा में दशहरा वाले में। बड़के मेला दशहरा वाले में? हाँ। देखा, रुपये लेब 200। अरे कुछ कम बेसी? ना भाई, ओम्मे रच्चो गुंजाइश ना है। कम ना करबा? हाँ। चल बैठे। एक बात और कान खोल के सुन ला। हाँ। और ठेलिए में अगर कौनो दिक्कत होत बा, ओकर बनवावे खातिर पैसे तोहन देबा। अरे यार, ठेलिए तोहार, हम का करे बनवाउब? नाहीं भाई, तब रहा दूसरे। अरे भैया, अच्छा भैया, रुका, बनवा दे, बनवा दे। हाँ, एक काम करे, बैठे। नैहरे में ठेलिए जाबे? अरे, हम दशहरा में चलता हूँ, मेला देखे। अरे, तोहर दिमाग खराब बा, हुआँ हमार बहिन ही, भौजाई ही, कुल हमार पूरा रिश्तेदार ही, काऊ कही, काऊ हमार इज्जत इमेज रह जाए। अरे, समझ तू है ये, यहाँ मेलवा में चला, थोड़ा पहले उतर लिहू। चला ना दिगाड़ो। चलिए, रह दे, हमार 200 रुपये बच जाए, तू पैदल चली चला। कार, हाँ, कार कइ लेखी। कार ना करब, कार 1000 रुपये मांगे। हाँ, हम जाते ही बकवास करत। बैठे आए भैया, रुका यार। रुका, आ जा, गाड़ी ज्यादा रोबा, आज ना मछुआ उछुआ तो रहतो हम धाई दे। बैठे जल्दी, बैठ। हाँ, बैठ गया। चल भैया, चला, चला, चला। चला, चला भैया, चला, चला, हम बैठ लेब। भैया रजिक, जल्दी जल्दी चला, मेला उठ जाए तब चलबा। मशीन फोड़ हो जाए। अरे, के चक्को हमार लहरात बा। का भा भैया? अरे शांत रहा। रुका, पहले बात सुना। हाँ। अगर लेट करबा, मेला बीत जाए तो 1 रुपया ना देब। अरे चुप रहा पहले। तुसे यार, कितना मोट मोट हाथ गया, हमार चक्का पंचर होइ गई बा। ए डढ़ियाऊ चोर, एस मुँह ले आ जानते हैं, तोहार टायर वहार पहले से पंचर होइ गया, ठीक बा? पहले से ना, रास्ता में भवा देखता या, टायर फाट गया हमार। देखा, हमरे मेहरारू के बैठे से पंचर नाहीं भवा, तोहार पहले से पंचर भवा, ज्यादा बकवास ना करा, नाहीं तोहार एक बार ना भाई बेनी लेब। ए भैया, ए तोहरा बिल लेब, जौन हम बताए रहे, जौन में कुछ होए, ओका तोहन भरवाओ, बेका तोका भरे के पड़े। मरबू देखा तो पकड़े बारी चाह। ए, छोड़ा। हाँ, एक रापट मारा, पैसा निकाले, एक पंचर बनवाओ, ठीक बा? अरे तो यार, तोहार गाड़ी हम पैसे देब। छोड़बक नाहीं। ये हमार एरिया है, मारा दांत फाड़ फाड़ गया, ठीक बा? हम भाई कपड़वा फाड़ के खून गिराई दे। जा, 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 भैया, हे बैग ले ले, छोड़ा। बैग ले। पैसा निकाल, पैसा निकाल पहले। अल्लाह भैया। हाँ, निकाल। भैया जानते हैं? हाँ। गड़िया बनवा के जा लेके आवा, छोड़ दे यार। हाँ, ठीक भी रहा। जा जल्दी आवा। ठीक बा। नदी गाड़ू तोहर माई न पनौती रहीनी, जब निकले घरे से ना तब चाय चाय मर की चाहिन मचाए रहीन। अब बतावा हम टाइम से मेलो देखे न जाए पाओ। ए, ए रहा, ई नजदीके वाले दुकान पे जाता ही है। जा भैया जा, जा। हमार माई पनौती न पनौती हो तू, ठीक बा? तोहार शकल एकदम ना उजड़े चमन भई बे। है जा गाड़ू तोहर माई पनौती है, समझे कि नहीं? पहिले से के चाइन मचाए दे रहीनी, हम जानत रहे रास्ता में कुछ ना कुछ होए जरूर। अब और मेरा ना होए। चुप रह, चुप। अब मेला देखे ना चलब, ठीक बा? चल घरे। चला, आज तोहर माई के हमहू बताऊ। अब। चला। होई गे तोहरे मन के संतुष्टि? अरे मेला देख के आ जा, गे लावा दा जलेबी खाई जल्दी हाँ, से। ला, ला, चाप ले, ला, खा जलेबी, खूब खाई ले, एकदम मुँह में लीसा उसा लगाई ले। ऐसे कैसे बोलत है? तोहर इतना मनहूस शकल बना कि हम हियाँ से गए ना, तबे से हमार पूरा काम ना एकदम बेकार होत है, कुल काम चौपट होइ गवा। अरे का भाई, पहुँचू ना का मेलवा में? पहुँचे। जौने गाड़िया बैठे रहे ना, हाँ। वो गाड़िया पंचर हो गई, तू अब पनौती, ठीक बा? और लग जा माई पायल छोड़ के, और लग जा, जा, ऐसे माई खाए लागे ना, तो से मेला का ठेलवा में पहुँच पावत देखा, जाता। हमसे मेला देखे के पाई चाहे ना पाई, अब वो तोहार पायल बिछाए के रहे, मतलब बिछाए के रहे। का करे बदे, हाँ? तोहार मनहूस जौन शकल है ना, अपन मनहूस शकल लाई कहूँ और चली जा। अब वहाँ हमार दिमाग खराब होए ना, तो वहाँ झोंटवा उचार के मारब तोहका। अरे हमार थोड़ी ना है, जात रहो तू अपन मनहूस शकल थोबड़ा देख के गई होबू शीशा में कि देखी कितना निक लागत है, देखा लिपस्टिक माई, लागल बा कि नाई। सुना हमार बात। हाँ। 3 घंटा कबोधन बकवास किहू, अब प्यार से अगर देव तू, तो काम हो जात। तोहार मनहूस शकल बा, तोहार मनहूस काम बा, ठीक बा, तब काम ना आइबे। अच्छा, अपन अपन जाके देखत जा शकल, अपन देख के गए होता का करे, हमार देखैया, बात हमार करा कह तू। रहिन का? जाता है कि ना, बहुत तू किचाहिन करू, इतना कबोधन करू हो ना कि तोहे काव कही हम, तोहरे वजह से सब एकदम हमार सत्यानाश होइ गया। ना अपने बहिनी से मिल पाए, ना भौजी से मिल पाए, ना तो दशहरा के मेला देख पाए। का बे मन हेरता हुआ? नदी गाड़ झूठे का थल्ला जलेबी अब खाल मेला पहुंची ना पाए, तबे तो बाइक हमका दाइन दे। एमन ना कुछ ना, एमन बस सूरन, सूरन खाबू? नहीं तो सूरन अपन लेहे जा। इनका कहा तई ना, हमारी आँख के सामने से हटाई दे। अब हमरे गुस्सा लग हट जा। अच्छा, ई बतावा, हम कहे रहे का तुसे हमरे लगे आओ? तुसे खुदे ही आया ना, तो कसे जाए के रहा, कल ले चला गया होता। तू काहे प्यार से ना हमें सके भेजू? तू न किचाहिन करे हो तू, ना हुआ गाड़ी पंचर होत, हम बढ़िया आराम से पहुंची होत मेला, मेला देखत होई, भैया इधर, भैया उधर, इधर, दीदी अरस मिलत होई। ई बेचारी ने एक साल से सपना देखत रही, रोज रात जब हमरे लगे सोवे ने, हाँ। कहा अब की मेला में, अब की दशहरा में अपने माई के हियाँ चलब, हमार दीदी, हमार बड़की दीदी, सब अइहाँ वही सबसे मिलब। अब बेचारी के सपना धरक धरे रह गए। अरे तो हम कहा था एक गाड़ी पंचर है कि दूसर गाड़ी कैले हो जाता। अरे हियाँ तोहार बड़ा अच्छा एरिया में रोज गाड़ी आवत बा, कैसे के ठेलिया मिली रही? अरे केहू के रोकाए के लिफ्ट मांग ले होतिन, बैठ गई होतिन, चली गई होतिन। लिफ्ट का होते? अरे जनबू ना, ऐसी बात ना कही पाबू, ये जानता हूँ, भले पुरानिया है, लेकिन बात ना नए जमाना करत है। देखा ना कैसे मुस्की काट दिया है। हे भगवान हो, हमारी तो हंसी छुटत आए, तो नन मेला ना देख पाए, हमार पायलवा दई दा। पायलवा ना तो कब ना सोने के गहना गढ़ाई दे देब, ठीक बा? जा, इनका लटाई चाप देब, ही मर जाए दा रहीन। देखा, हमार माई भले ही, हमसे इनसे मतलब नहीं, चाहे तू मारा, चाहे जौन करा। हे, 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 हाथ जिन उठाओ, बताई देता ही है। हाँ, तो हमारे गुस्सा जिन लगाओ, बताई देता ही हम। हम गुस्सा ना लगाओ, तू जा घरे में। रुक जा। हाँ? कहा तैं ना हाथ जिन उठाओ, तो पैर उठाई दे। अरे, अरे नदी गाड़ू, तू इहे कुल सिखाया अपने मेहरारू के, एक दिन तो हो कोई भीतर बंद के कूटे तब सही होगा। मेहरारू हमार ना हमसे बहुत प्यार करते, हमका ना मारे। हाँ, जानत ही हम। चुप रहा, चुप रहा। हाँ। आज के बाद अगर तू बुढ़ाई दाई अपने नैहरे देखाई गयो दोबारा ना, तो तोका मुंडी कई के हियां तक सेनुर पहिना के इतना बड़ बड़ काने में पहिनाई देब झुमका। हाँ, जा देख ले, जा। हाँ। बार अगर माई छोल देबो ना, हाँ। माई एक नंबर जैसे सोनाक्षी सिन्हा लगी हैं। अरे नदी गाड़ू रच्चे ला शरम तोहरे बा नाई, माई के बारे में काऊ काऊ बोलत है, वो मेहरी सपने। देखा, हमार मूड खराब बा, हम सोचे हमार जवन छोटकी सढ़ुआइन बा, उ आए, हम थोड़ा ओसे बोलब बतियाब और सबके देखब ताकब, लेकिन तोहरे वजह से ना कुल सपना लोप होइ गया। देख ले, तू आपन सपना पूर करे जात रहो, ई आपन सपना पूर करत रहे। ज्यादा कहूँ मुश्किल सपना पूर करत करत ना तोहका छोड़ के ना तोरे बहिनिया के लेके ना भाग जावत। ज्यादा जिन बोला, समझियो, हमें ना उनके ऊपर पूरा भरोसा बाटे। अच्छा। और जिंदगी में कबो ऐसे ना कह सकते हैं। चलो। देखा, हम ना तोहरे बहिनी के लेके भागब भोगब ना, पप्पी उप्पी भले ले लेब। पप्पी ना, तू अपने बहिनी के ले लेबा का? कुकुर अस मुँह लइके। चला जा कहिया। हाँ, जा, जा। हाँ। आवा। बिलार अस मुँह लइके। मेला देखे जाई। मेला में जाए कौनो फायदा नाई न। 100 रुपया दे दे रहन माई, गई न, ओकर लेते आओ, ओकर लेते आओ, ओको खाई हो, ओमे कुछ खाए के मिलबा ना कि इतना धक्का मुक्की, इतना धक्का मुक्की। पैक कराई चलते हैं भाई घरे खाबे आराम से बैठ के। माई के काख दे दे ना, इतना देव समझिन, बहुत देथिन 100 रुपया, ली जा मेला करे आवा। एक मिली कब्बे गए मेला देखे, कहे रहे सौकेरे लौट आए, अबे तक आइन नाई। हियाँ जौन आए जलेबी लखत लखत ना जीभी के पानी गिरे जाता है, का जनी कब ले आई लौट के। आइयो। हाँ, आई गे। हे बिट्टी, काव काव लई आई है? हे बिट्टी, काव काव लई आई है? का बिट्टी, भट्ठा से मोबाइल हो, 100 रुपया दे रहो, 1 किलो जलेबी लई है, और का लेके आई है? चला, जलेबी लेके आई हो ना, कुछ खाओ ना का? नाई खा, देख ले, हो लालचत बाटे। अरे, उन्हन के छोड़ा, एक काम करा, लई चला घरे में धाई दे, चुप्पे से खाई जाए ना, भाई, एक दिन ही देखी ना, ओनहु तोरावे लगी खाई बदे, चला लइके। हाँ, तो हम का करे, उनका देबे और का फिर तोका देब के हाथ गऊ। तब तू अकेले खाबू? हाँ, तो और का मेला में कुछ खाए ना, समझो, धक्का मुक्की, धक्का मुक्की, धक्का मुक्की, इतना धक्का मुक्की रहा ना, उतना लोकल ट्रेन में ना होत होए। हाँ, तोहका हम कहे रहे ना, जा तहु जा, मेला देख के सौकेरे चली आऊ, तो तुहू जवन है आधी रात करत हू, तो धक्का मुक्की ना होए, जितने संझा होत ना, उतने भीड़ होत मेला में। 2-4 हजार दे होतू ना, तब एकदम ऑटो से जाइत बढ़िया से, एकदम मेला तक जाइत ऑटो से। कहतू ना, तोहका घर दुआर बेच के दे दे, तू जा, तू मेला देखिए तू। हाँ, तो अब आपके माई ना अपने लड़का बच्चा बदे करबे करथिन, घर दुआर बेच के देथिन पैसा। अच्छा, चला ठीक बा, लइके जा रखा। हाँ, ठीक बा, लइ जात ही, कभी दी बाए मुँह जैसे भट्ठक किनारा। जवन खाए लू, जवन बचे हमका बदे धाई दू, जा। बचे ना एक काऊ। हाँ, खाए ले तोहिन कुल। माई नहीं तो।